के जीभ कुस होई गए, हमार मेहरारू पठे दियो। 3-4 साल हमरे बियाहे का होई गए, गवन दिए का तैयार नाई है। आजे तुहें थाह लागी, आजे थाह लाग जाई तुहें। हम पियड़े पर से कूद के मरि जाब यही तोहरे मोहारे पहिया। ओकरे बाद तू घर भर बान्हा बान्हा घूमेव, तब समझ में आई केहू का मेहरारू हड़पे के नतीजा। कुछ समझे का तैयार नाई हो। ये घर भर बौरान है एकदम से, सारा जाड़ा बीता जात बाय। हम ना बर्दाश्त करब, पेड़े पर से कूद के आज यही मरब, एका जान लियो। नाई, नाई, खूटी बेटवा, यह मेर ना करो, उतरि आवो, उतरि आवो, हमार लाल, उतरि आवो। कुछ बात बतकही से मामला हल कीन जात है, रिसियावा नाई जात भैया हमार, उतरि आवो, उतरि आवो। तनिका सन्हे महिया बातचीत कइ लीन जात है। यह मेर ना करो भैया, ना जग हँसाई कराओ हमार भैया। हाँ गवहिया, उतरि आवो, यह मेर ना करो हमार बाबू। अरे हमरे सब बर्बाद होई जाब, जिंदगी खराब होई जाई घरा भरे का, यह मेर ना करो बाबू, यह मेर ठीक नाई लागत। तू उतरो निचवा, खलवा उतरो, कुछ बातो बतकही सुना जात है, जिद नाई करा जात भैया, यह मेर ना करो बाबू, उतरि आवो, उतरि आओ हमार बच्चा। ना, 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 कोट करमे न मानब हम, माने का हुअत तोहरे सबका, तो पहिले ही न मान जाते हो। हमरे साथे इतना बड़ा जुल्म न करते हो तोहरे सब। ई बताओ, अगोरत अगोरत हमार आँख खियाई गए, 3 साल बियाहे का होई गए, चौथा लाग गए। हमरे उम्मीद के लड़के हमरे गाँव में लड़का खिलावे लागे, काहे कहिया हम तरसी, हम यह मेर ना करब, हम मरिके देखाई, एका बताए दिए थे। क्या मामला है पुद्दन? आय, क्या पागलपन है? बेटा, तुम उतर आओ नीचे, ऐसे खुदकुशी नहीं करते हैं बेटा। देखो, मानव जीवन बड़ी तपस्या के बाद मिलता है, इसको ऐसे समाप्त नहीं करते। उतर आओ, तुम्हारी समस्या का समाधान करने का हम वादा करते हैं बेटा। देखो, पेड़ से मत कूदो बेटा, जिंदगी खत्म हो जाएगी, अभी मर जाओगे तुरंत। ऊंचा पेड़ है, गिरोगे तो तुरंत मर जाओगे। जरूरी नहीं है कि मर जाओ, हाथ पैर भी टूट सकता है, बिस्तर पर पड़े रहोगे, जिंदगी खराब हो जाएगी। बेटा, नीचे आओ, आओ, नीचे आओ, हम मामले का समाधान करते हैं, आओ, नीचे आओ। नाई, नाई साहेब, तू बीचे में ना आओ, पहिले इनसे पूछो कि 3 साल हमरे बियाहे का पूर होई गए, चौथा चलत बा, ये हमार गवन दिए का काहे नाई तैयार है? हमार मेहरारू हड़पे हैं, ये कवनो करमे तैयार नाई है। 100 दाई हम सनियस भेजवान, हम्मे अब बर्दाश्त नाई है। हम मरिके तब जाब, हम अब सुअझे नाई उतरब यह पियड़े से, मरि जाब तब्बे उतरब। सही तो हुए पुद्दन, ई तो गलत है ना, जैसे बियहवा कई दिहो बिटियवा के, तो पठवे का काहे नाई तैयार हो भाई? 4 साल बीता चला जात बाय, वनहू के कहब ठीक बाय। खूटी भैया, तू कूदेव ना, अबही रुका रहो, थोड़े टाइम दियो। बात बतकही से मामला हल होई जात है भैया, रुका रहो। का रे पुद्दन, क्या दिक्कत है? क्यों नहीं भेज रहा इसकी बीवी को? जब शादी कर लिए साले तुम, तब तुमको कौनो दिक्कत नहीं थी। अब नौटंकी फैला रहे हो, 3-4 साल से तमाशा कर रहे हो बिना मतलब के हमारे क्षेत्र में। अभी मारेंगे तुमको, अभी मार मार के तुम्हारी हम चमड़ी निकाल देंगे, शरीर की सारी गर्मी हो जाएगी बाहर। बोल, काहे नहीं भेज रहा उसकी पत्नी को? आय, बोल जल्दी। अरे साहेब, तू कुछ जानतेउ नाई है, पहले मामला पूरा जानो, तब फैसला लियो। जब इनके हियाँ हम बियाह तय करे गए रहन, तब इनके दादा कहिन कि हमरे यक्के लड़िका है, हमरे 25 बीघा खेत है, हमरे तवन है बैंक बैलेंस है, भैंस गोरू सब यनही के हुए, यक्के लड़िका बाय, हमरे बियाह तय कइ लिहन, यही बाते महियन बियाह किहन। बाद मा तिसरे मा गवन जाए का रहा। तीनिन सलिया मा यनके दादा चार लड़िका छाप दिहिन। अब बताओ, हम्मे जैसे 3 सलिया मा चार लड़िका मिलाए के पाँच भाई होई गे, तब कैसे हम मान लेई? देखो भाई, अपने बिटियवा के भविष्य सभे देखत है, हमहू सोचित है वह चीजिया, हमहू देखित है साहेब, और यक के जगही पाँच होई गे। अब जेतना जमीन जायदाद इनके दादा के रहा, उ कुल 1/5 होई गए। हम कैसे भेज दिए, ई बतियाओ, बताओ कैसे भेज दिए बिटियवा आपन हम? अरे तो लिख के दिया था उसका बाप कि इसके आगे हम लड़का नहीं पैदा करेंगे। ये क्या नौटंकी है तुम्हारी? हम कुछ नहीं जानते हैं। उसकी शादी किए हो, उसकी पत्नी को तुम नहीं भेज रहे हो, चुपचाप रवाना करो। आज के आज उसकी पत्नी को, तुम उसके साथ भेजो, ठीक है? नौटंकी कुछ नहीं चाहिए, नहीं तो मुकदमा लिखेंगे हम तुम्हारे ऊपर। अरे तो पुद्दन, ई कवन बात हुए भाई, ई तो गलत है, कैसे होई? जब खूटी के दादा जवाने रहे, जब बियहवा किहो है, तब तुहें आगा पीछा अपने सोच लिए का चाहत रहा, बिना मतलब के बवंडर खड़ा कइ दिहो गाँव महियन। और अब पेड़े पर चढ़ा बैठा है ई लड़िका, अब कूद पड़े तो बवाल होइ जाई गाँव भरे में। भैया, यह मेर नाई करे का चाही बाबू, समझो बात का। बिटिया पठई दियो, यस है, अगर बिटिया के करम में अगर सुख लिखा है तो सुख करी, तू ओका खरती चिंता ना करो। अब तू पुद्दन दूसरे का काहे का मरत हो? बिटियवा के बियहवा करे के बाद तोहरा तो दुई लड़के भये है, आपन काहे नहीं देखते हो तू? आय, यस है कि बहुत ज्यादा ना अत्याचार किहो केहू के ऊपर, अत्याचार केहू के सह नाई जात, दयू देखत है ऊपर से। हाँ बेटा, नीचे आ जाओ तुम अभी, हम तुम्हारा इंतजाम करते हैं। अभी के अभी अपनी पत्नी को तुम लेकर रवाना हो जाओ, कौनो मामला नहीं बेटा, नीचे आ जाओ, आ जाओ। नाई, नाई, पहिले हमार मेहरारू बहिरे निकारो, हमरे सामने करो ओका, तब्बे हम नीचे उतरब। हम यस ना उतरब, कौनो गफलत में नाही रहब। हमका जान लियो, सब अब्बे हम्मे बेवकूफ बनाए देबो नीचे उतरते भरे में। नाई, नाई, हम खुदे आइ गए है, तू परेशान ना हो, तू नीचे उतरि आओ, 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 भाग आओ, आओ नीचे चला आओ, यह मेर नाई करे का चाही। देखो यस है, यका सभे सोचत है, हमार बप्पा हुए, आखिर हमार भलाई वन्हे सोचे का हक है। तू चला आओ नीचे, हम चलित है तोहरे साथे, यही लागे, परेशान ना हो। हाँ, हाँ, खूटी बेटवा, अब मामला तोहार हल होई गए, एकदम बात फिट होई गए सारी। मेहरारू बहिरे है, पुलिस दरोगा ठाड़ है, सारा हिसाब किताब सेट है। हमरे सब गवाही मान लियइत है। जाओ फटाक से तू आपन मेहरारू लई जाओ, मौज करो, तू पेड़े पर से उतरि आओ भैया, आओ, आओ, नीचे आओ। ठीक है, आइत है। जब तू निकरि आयो हो बहरे, तो ठीक है, तू हमार कसम खाओ कि हमरे साथे चलबो, तब वही लागे हम नीचे उतरित है। हम तोहार कसम खाइत है खूंटी कि तू उतरि आओ, यही लागे हम तोहरे साथे चलब।